हमका मिटकावा ना दुल्हन, जानती है। बाबा, तो ब्रांड आटे। बेटवा, हम एकरे बिना चल नहीं पाई, जानता है। अब फूल माला नहीं लावा भेजो, ये ढक्कन लगा दे, देखा मैं कैसे चला था। देख तो भागत है भैया। भैया, वो जगह तो चलबे ना भैया। जय हो, जय हो, जय हो, जय हो। ठंडी, गर्मी, बरसात, 4 साल से परेशान ही। का बताई, नहा धोए सवेरे सवेरे गिर जा, भोगत जा अपन। देखा, इनका सभी ठगुक कई देब। आज रात यही इनके सभी का। अरे राम रे राम, ई जोगैया जल छोड़े बा भगवती गाड़ा कि भूत परेत करवाया है? एका भगवती गाड़े, रुका बतावत ही। बाबा, का माजरा का बा? अरे का हुआ दुलहिन? हुआँ जल छोड़े है कि भूत परेत करे है? अरे दुलहिन, सबेरे नहाए के बाद आदमी जले छोड़े और का पानी बहाए का? तो केस नींबू आटा है? अरे दुलहिन, उ तो घर है ससुरारी, तो सढ़ुआइन दई दी से लेते आए हैं। सढ़ुआइन दई दी लेते, का भूत परेत करे खातिर दे, हाँ? अरे दुलहिन, ई बात तो हमसे जिन करू, भूत परेत के नाम जिन ले, हम टोटका टबारी कुछ करीत नहीं। जानता, छोट छोट लड़कियां हैं हमारे, आज ये कचर कुचर देते हैं, उकर देते हैं, तो उन्हन न बीमार हो जाते हैं। अरे दुलहिन, काहे शंका करत हू? ओमा कौनो टोटका पोटका कई के नाही जल छोड़े यही। मान ला हमार पैर पर या हमका कुछ हो जाता? अरे काहे हो जाए? काहे ना हो जाए? अरे भूत परेत ओमा नहीं यहाँ। भूत परेत नहीं यहाँ। और का? तोरे नियत में खोट लागत है हमका कुछ। कहाँ खोट है? कौनो खोट ना है, एकदम मन के एकदम साफ है। तहा माजरा का बा? अरे दुलहिन, हमारे कौनो माजरा नहीं है, जानत यहाँ टोटका पोटका नहीं करी, उ जुग जमाना चला गवा अब टोटका करे वाला। चला ठीक है, जौन करता ठीक है, अगर कुछ भवा ना तू देखे रहा का करी हम तोका। अरे दुलहिन, ऐसे बतावत यह, हम जलो न छोड़ी भगवान का। राम का मर्जी, देखा भगवानो बरे एक लोटा का जल चढ़ाई सबेरे सबेरे, टोटका करे यही कहा। এই বাড়ে তোকে খাবো। ए भौजी, खाना दे देता। अरे सुनाता है? ए भौजी। का बा रे? रेंग के आया, खाना मांगत आहत है हमसे? अरे दे तू भौजी, मजाक करत रहत हू हमेशा। खनवा दे। तोसी मजाक करब रे भगवती गड़े, त हमार भतार है, ले तोका देत है। No, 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 no. खाई लिया, दिन भे मुँह चलत रहे। अरे बाबा, सुनत हा? अरे कहते हमरे भौजी कान क्या हो गया, पता ना कितना घिउरत यहाँ है, मार, ये तो कहा हमरे पीछे मार दी रोप ले। अगर पता होला तो हमारी जिंदगी खराब हो। अरे ललई बेटवा, काहे परेशान है? कौनो मूड़ उड़ वैसे चढ़ा होए, अच्छे वैद्य का दिखाई दे। अरे हमका नहीं लागत है वैद्य से सही होई है, हमका लागत है उनका ओझा से दिखावे के पड़ेगा। अरे ललई बेटवा, पागल ना हुआ, नहीं तो ओझा के चक्कर में पड़बे, रुपया बर्बाद करबे फालतू में। कौनो अच्छे डॉक्टर से जा सलाह ले ले, दवाई ले ले, ठीक हो जी। चला जाए ले ली फिर, नहीं तो और कतो मार दी है। हाँ, हाँ, जा। हाँ, यहाँ आवा, यहाँ आवा। का बा? ओझा के लगे जिन जाया, डॉक्टर से दिखाया। ठीक है, ठीक है, ठीक। हाँ, जा जल्दी। इतना एक महीना से हम परेशान ही। ए, बतावा ले, कुंटलन तो नींबू हम चढ़ाई रहे टुटका करत करत, आज जाए के हमका लागत है कुछ हमार टुटका काम करत है। जा, झेला तो पता लागे। जोगी काका बेशक कहा था, लेकिन एक बार ओझा के जरूर दिखाओ। अच्छा। चल तै लिया भौजी के एक बार ओझा के दिखवा दे। अरे भौजी, चल तोका ओझा से दिखवा दी, नहीं तो हाँ पिछवाड़ा फोड़े या बाद में कुछ और फोड़ देबू। चला। काहे ओझा के यहाँ चली रे? अरे चला, कुछ दिखवा दी। आवा, उठा। रे। बाबा, अरे बाबा उठ बे। अरे सुनत आ बाबा? क्या हो, सवेरे सवेरे फाड़ पड़ा है सारे। अरे बाबा, नहीं तनी हमरे भौजी के तकलीफ रहन, देख लेते। अरे चुप, मरता मार दे। बाबा ससुर ठंडे से खुदे मरता, सोवहू नहीं देता। के है ससुरोलिया आ गया सवेरे सवेरे? को सर सामान लावा? हाँ, अब तो आइन जाए। सोवे नहीं मिला सा। ना के सार ओझाई सीखे। ओझाई जब से सीखे सा। पैसा कौड़ी ससुरे भैया नहीं देने इसको। अरे देख ले बाबा, तनी से तकलीफ रहन का। तकलीफ रहे, कहीं तनी आराम कर दे बाबा, आराम कर दे। अरे पैसा लागत भैया हर जगह। अरे पैसवा दे दीन जाए, ओकर बात ना है। धूप बत्ती अगरबत्ती बाबा ससुर अपने जेबी लगावत है। चला, वही पछवारे लिया चला। पछवारे का करबे बाबा? अरे मर्दे, गलत ना समझा, पछवारे ना हम गरीब सबका आराम कराए थे, ठीक है? वहीं पूजे थे हम। चल। अच्छा, अच्छा, अच्छा। चलो, चल तैयार फिर। चला, चला, चला। सो पहाड़ है सार, ओझो गतिराज गाड़ी के साथ। यहाँ के पैसा ले तो सही रहता है। आबा, यहाँ लुगा उगा कान के हाथ टांग दे दे। कान क्या झड़िया में बोला है यहाँ, कान क्या करवाई है? बैठा। आई के बेटवा। हाँ बाबा। देखा भाई। बाबा, झड़िया में का करत है? हम ना समझे, तनी फरक ते ऊपर है ना। भैया, वो जानता, हम बहुत पुरान ओझाई, जानता भैया, हम जहाँ बैठे तो ओझाई वहीं शुरू कर दे। पछवा ना बैठा भैया, यहाँ बैठा हुआ। हुआँ बैठा, हुआँ, हुआँ। ठंडी मार देबा यार तू। बैठा, बैठा दुल्हन, बैठा। ए दुल्हन, बोरी बैठिया नहीं तो ऐसे बैठिया माटी लाग जे। ले ले, बोरी ले ला। हम तो ओझा सोखा ही भैया, हमार चाहिए। कुछ लावा फूल पानी? अरे बाबा, सब भुला गया यही चक्कर में। भैया, तोरे बात नहीं है, हम ओझाई करते सारे चूतिया बनाया, दुल्हन जानती है। लेकिन कोनो दिक्कत नहीं भैया, हमरे पास बहुत मंत्र है। अच्छा, अच्छा, देख ले बाबा। बिना फूलो लवांग के ओझाई हम करी थे, ऐसा नहीं है। बहुत दूर दूर के मनई आवत है। हाँ, ओका जानी तब तो आए तो लगा। भैया, तू कह रहा एक पोल पर आ जबे, ओझाई भैया पड़ा रहा था। और का? भैया हो, जानता? हाँ बाबा। हम आज ये झरियो में चारों कोन में कुछ ना कुछ गिरे जरूर। और का? लवांगेन गिरे भैया। ए बेटवा। हाँ बाबा। वो जाता हमरे खटिवा के मुड़वरिया भैया, उधर आ दवाई है, ओकरे बिना हम चल ना पाउबे भैया। जा। अच्छा, दवाई? हाँ, मंत्रो नहीं चलते हमार भैया। कहाँ बा दवाइया? मंत्र न, ओए मुड़वरिया पड़ा है बेटवा, देख। का बाटे का? अरे पूछा ना बेटवा, जरूर ले आवा, हम जानता बोतल है, ठीक है, जा। जा लेके आओ, उठ के लवा, जा, बाबा कहीं ना करा, बाबा का समय नहीं है इतना। जानते हो दुल्हन, लेकिन तू का बोलबो, तोरे तो ऊपर सारे ओलियान है कौनो। रुका भाई, ठीक कह दे, टेंशन नहीं ला, आवत है भाई। हमका मिटकावा ना दुल्हन, जानती है। बाबा तो ब्रांड आटा है। बेटवा, हम एकरे बिना चल नहीं पाए, जानता है। अब फूल माला नहीं लावा भेजो, ये ढक्कन लगा दे, देखा मैं कैसे चलत है। देवता भागत है भैया। ओझा है कि बरुआ का? भैया, ओझा से तू चलबे ना करिए तेरे बिना। देखा, अब एक ढक्कन लागा, देखा कैसे उगिलत ही। बतावा का हाल है? बाबा का हाल चाल पूछता है? तू हो बाबा। हाल चाल सब ठीक है, तू अपन बताओ। हमारा हाल ठीक है, तो हाल बताओ, बताइए देखा। दादा का दुल्हन देखा, आवता भैया, जानता भैया, इनके का पकड़े हैं? खिसकड़ा ही भूता ही पकड़े हैं। अच्छा, अच्छा। अरे, इतनी है। मर गए हंसत हंसत। अच्छा, अच्छा। वो यहाँ हंसत है ना, वो खसावती है। और मेहरारू आज गाँव का हंसत है भैया। हाँ। भैया। बाबा। का तई तोरे पड़ोसी के हुआँ का? काहे का? बताओ तई। जल्दी से आ, ऊपर तो आएंगे। केहू जोगी यहाँ का भैया तोरे बगली? हाँ बाबा, हाँ तो। हाँ, जोगी हैं करे यहाँ। करे जोगी, जोगी जानत है? हाँ। जानत है भैया, पड़ोसी के मामला जानत है भैया। साहब, साहब उगले, कहाँ से आई आ रहे थे? काहे बताई? बताओ बे भाई, ते देखा भाई, ये चिमचोक झार के देबा भाई, दोनों कपड़िया पे दो भैया दे दइए। और का? अरे, जल्दी रे आइए भैया हो। बाबा, का भा? का तई? हाँ बाबा। लागे इनके भैया, कुछ का दे देना, बहाना लागे। अच्छा, जो वो मिल जाए, देखा हम पक्का ही होता करवा देते, सब मिल जाए समय से। सब राता मार दे। एक ही सारो फूल पान लाए नहीं पाया ससुर। का लगे तू ससुर देना बहाना देता। 5000 रुपया देना बहाना लागे। चला लाई लीन जाए, उधार हो जाए उनका, भाई यहाँ नहीं। रुका भाई, ये चलत नहीं है अभी। इतनी बड़ी घर। भैया। हाँ बा। आवाज में सुधार आवत आया मेरे। अच्छा, हाँ, ओकर देखते ही। जल्दी से आएगी, एक ऊपर आप आएंगे बता। जब इतनी बड़ी ठाट बाट बा, तो काहे बता? भैया। का भा? भैया हो। हम सामान पर्चा बना दे भैया, लाइक तनी हमका दई दा घरे पे, ठीक है? ठीक, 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 ठीक। अब ऐसा नहीं, आराम हो जाए। अच्छा, अच्छा। इनका हम फूंक के दे देते हैं भाई, आराम मिल जाए, ठीक है? अच्छा बाबा, के करवाए आई भूतवा? जोगी यहाँ तो लगनी। अरे, वो तो हमारे परिवार में कहन बाबा। अरे भैया, नहीं वो लिवाए थे यहाँ, पता लागत है कि रुका बतावत है। जल्दी बता दो भाई। भैया हो। का भा? इनका नींबू में जल छोड़ा था, हम उ दुआरवा पलट दे हैं भैया, अब वे कचार दे हैं, आई बारे औलिया आई गए। अरे बाबा। हाँ। अब बतावा, पैसा कौड़ी होए तो भैया दे, नहीं तो जानता है, कुछ मिले ना। अरे बाबा, पैसा ले ले, हाँ, उधार चला, ठीक है, इनका हम झाड़ फूंक के दे देते हैं। आई के बाबू जल्दी से आता, एकरे रूपा से जल्दी से आता। नाचा ना दुल्हन, नाचा ना। भैया हो, हाँ बाबू। इनका देखा फूंक के दे देते हैं, ये जानता है, करे जाए। भैया हो, का बा? एम से इनका सुबह शाम भैया जानता है, बेटवा, इनका तू ढक्कन दे जा, जा। आ तू भूले से ना लगाए भैया, नहीं लुढ़क जाबे ठंडे में। ले, इनका लगाए जा, जा, देखा एक चटका में आराम मिल जाए, ठीक है भैया? आराम हो जाए बाबा? हाँ बेटवा, आराम हो जाए तो जा। चलो पैसा दे दे बाबा घर, हाँ? पैसो है बेटवा, जेबी में चुप्पे डाल देते हैं। अरे 150 आए बोली। अरे जौने हो डाल दे ससुर। लवांग इलायची ससुर अपने तरफ लगाए ही। ए परेतिन, हमका जूता चप्पल ना देखाओ, नहीं चप्पलवा परेतिन मारे बना उधर ही जे। कहाँ डाली है का? अरे डाल देता ससुर, जहाँ जगह मिलता है। जा। चला, अब आराम हो जाए। जाए बेटवा, तोका जान दे, जा। ठीक है, ठीक है। नहीं बाबा, मैं कुछ और फोटो की। ना है, अरे जा फूटे ना ससुर, जा तू। सारे, बड़ा ठंडी है, भगवान का बताई। अरे राम हो। भैया हो, झूठ नहीं पूरा ससुर ओझाई कहते जानता आराम हो जाए ससुर। न ससुर लवांग लाया, न कुछ लाया ससुर। जायफल लाया ससुर, हम ऐसे चूतिया है ससुर। ओझा सारे यहाँ चूतिया नहीं, चूतिया बना दे ससुर। क्या? 100 ml ससुर दारू लाने, 500 रुपया जेब में डाला ससुर, छुट्टी पाए। सारे ठंडी में परेशान करा ससुर ओझा का। सोवे नहीं देता ससुर, हंसा।